सबका राम राम। अवधी चैनल में भैया सबका स्वागत है। बाराबंकी में यातायात विभाग आज भैया फुल्लै फार्म में नजर आवा। यातायात प्रभारी तो फिर बनि गए भैया सिंघम, जिनके गाड़ी फट धाड़ तिनक आवाज करत मिली। यातायात प्रभारी राम यतन की निगाह ते आज बचि नहीं पावा। तो भैया, अगर बाराबंकी मा हो और गाड़ी फट फट करत है, गाना गावत है, तो भैया जाग जाओ। हैं, 17 मॉडिफाइड साइलेंसर, 12 अवैध हूटर, नौ ठई प्रेशर हारन पर भैया चली गा हंटर। 2,27,000 केर भवा चालान। अतने नाही, बाबा का बुलडोजर तो भैया तैयारै ठाड़ रहा है, चली गा सबके ऊपर। तो भैया, यातायात पुलिस के अपील सुनि लियो, नीकी तना गावे बजावे वाले जिन पर भैया रोक लागी है, ई तना के सामान गाड़ी में न लगाओ, न मनिहो तो भैया यू अभियान अबहीं का बंद थोड़े भवा है। भैया खबर नीक लाग होए तो लाइक और शेयर कर दियो और सब्सक्राइब करब भैया बिल्कुलै न भूलियो।